एक देवरान बाटे, दिन भर उ घरे पेलिया रही। बताओ, धान सबेरे एतना कुल धान निकाल के फैलाए है जौन है। अकेले जौन बटोरी, दिन भर खाई ले, खाई कुल घरे पता न का करी, एको समझी में नाई आवत। आय? खटी दिन भर हम जौन हो गई। खाली खाई ले एक थरिया, खाई के ताना मार के सुती रही। महिला का जनी कहाँ का, कौनो काम अड़वा त सुनात हइये नाई ओकरी। जब देखा तब पता न का मोबाइली में पेलियान रहत है। सबका देवरान जेठान है, देखत है, मिल मिलाए के कुल काम झट से कइ लेत है। अब हमरे घरे है, हमही बिना कुल परा रहे, सारा काम हमही बिना परा रहे, एको कमो करे बिना ना करत बाटे है। हैं, तब ओके लिया के आए, तब ना सथवा उठा कर, अब बतावा, अब के उसावै के बाटे, तई चल देखी का करत है। अरे कठुआइल गरम करे आ जाना, बानी कठुआइल गरम करे आ जाना, जाड़ा में यारा छोड़ के तू घरे आ जाना, जाड़ा में यारा छोड़ के तू घरे आ जाना। करे हे देवरनिया, छोटकी। का दीदी? का करत है ये तई? कुछ नाही, घूमत रहतन। अच्छा, ई पहले बता, धनवा उतना अकेले हम निकाले हैं, पंखा लगाई उठा तो कोई साई उठा भर के रखाई जाता ना। तनके 2 मिनट हो जाती, तनके रील तो बना ली, बस 2 मिनट। जब देखा तब मोबाइल लेके ऐसे, ऐसे नाच के रील बनावत, कितना ऐसे, ऐसे रील बनवत है। तनके बनावत है, तुम तो बना ले। जब देखा तब मोबाइल ये गणिये मारत रहा थी। दीदिया के जांगर बा, दीदिया कुल करे बिना बाटी। का करे बिना तू बाटू? तू बड़ी हो घर में, तोहे करे के चाही ना, तू दुल्हन बनाई नहीं, हम पढ़े लिखे आई, हम चल धान पिसान तोहरो चार ठे हन खवार की ना हन, कि हमरे ही हन खाली चार ठे? बाटन त का बा, तब खइहे ना, जइहे कहाँ? रहिहे ना तू ही चलबू हथवा बटउबू, तब कि वैसे हम ही कुछ ना करबे। काहे ना करबू? नहीं, हम कुछ ना करबे। मरद ओहर परदेस आए हैं, हाँ। अउ हम अउ खेती करी, हमार मनसेधुओ करे, अउ कही कि जौनो संझा की जाए, जौनो सबेरे 9 बजे कामे पे। हमार मरद पैसा कमाई देत बाटे, हम कुछ ना करब। हम खाली घरे में रहब, खाब, रील्स बनाई, बस, और कुछ ना करब। हमरे ना जांगर तो हम घरे के बंटवारा तब हम करवाई देब। कह दू बंटवारा। नहीं, चल। बंटवारा ना होई, बंटवारा भाई ना होई, जब आज है तब बंटवारा होई। तो ना करबे। नहीं, चल। अरे मम्मी। चल। अब हाँ, है धनवा में ढकेल के मार ले पाई धनवा में। समझो कि नहीं? हम ना करबे, हमसे ना होई, जानू ना। इतना सारा धान हम सवेरे से निकाल फैलाई नहीं, अब ना करब। क्या करब, का करे, पैदा कर दूँ घर से। हमरे कुल हैं, तोहर ना हैं। हमार हाथ हम करत है। चलो, होता गोलिया मार के, हम ना मम्मी। चलो। हाँ, हम ना कुल धसा तो देखत ना, धसा वाला कुल धान होई। धसा तो ना है, ऐसे हाथ लगाई, ऐसे, ऐसे बटोरा है एकदम। आ करे हऊ। जब देखा क्रीम पाउडर लगाई ली, हटम ऐसे माई हमार रील बनवत रही। हम खटी खेती में हमार भतरऊ खटाई। देखा पूरा ढेर बोला कि बहुत बर्दाश्त करी हो जानू। दिमाग खराब करे हो। ये देखा तो हंसी बड़ी है तो सही कादर बोला, एकदम बुढ़िया छेड़िया हरदम जिन बनवा खराब। और का हो, बुढ़िया ना हो, जवान हो? नहीं, चल गोलिया। हम ना गोलियाई। जाने को ना है। एकर मतलब कुल हम ही करी? के करी? ई धनवा अकेले हम ओसाई ले, भर भर देबी तबे न ओसाई। धान कुल पहिया है। कौन और है पहिया? बहुत दिमाग लगाए हो, अरे बात पहिया बाटे, ई धान हउआ। धान ना का है, तोरे अखिया मोतिया बिन भवा का? मोतिया बिन तोहरे हो जाए, तोहरे जे हो ओकर हो जाए, हमरे का होई? बहुत तोरे कुछ सुझाला कि ना सुझाता है? तोरे सुझाता है? साल भर का अन्न हो गए है, बतावे क्यों साय बनाई के धर खा तू, खा, खा, ले खा, खा, ई लगे खा, खा। खा तो है के कहबू तबे क्या? तोर माता रे एको पैसा बुद्धि ना सिखाए हन, कैसे देवरान जेठान से रही अरे बा बुद्धि ना? हाँ। घोर के पिया है तो का? हम कह दे हम ना कर, तुम ना कर, हमर मनसेधू बाटे ना, मनसेधू महाराज ही, मैं अलगे कह लूँ, बस, हम ना रहबे। अलगे कह दे, अलगे अलगे करे हो ना, कह दे, बाकी एक खेत में दाना देब ना, बताई देत है। खेतवा ई साल भर खेती है, वो एक मनई बनई कुछ ना है, वो जा कोरा ही, हम ना करबे, जाने गुना होता। का भल हो, का भल भौजी, दोनों जने का लड़ाई करे? अच्छा, ई पहले बताओ बहिनी। मार, बार, बार, बार लगाए बाटे। अच्छा, ई पहले बनाओ बहिनी, ये छोट है, ई साल भर एक खेती है, ओकर ओसाय बने के देख भौजी, बड़की भौजी सही कहत बा, साल भर के सीजनी खेती बा, काइले कराइले, दिन भर साल, अगर एक साल कह देबी ना, साल भर लइका तो चाप के भात खइया, घटी ना। सुना, तोहार भैया कहे हैं, ते घरे रहे, कतौ जाए, पैसा कौड़ी भेजे नहीं के। इन पैसे से काम ना कर सकती, पैसा कुल दबाई धरे हैं, दे ना सकती मजदूरन के। अच्छा, ई पहले बता बहिनी, ये धान बा, अब धनवा लगावे बिना मनई 400-500 रुपया लेते, आधा घंटा काम ना हो। ए भौजी देख, मिल मिला के काम कर लेवा करस, झगड़ा मत करा करस, जानी? पैसा बचे रही, कल के बीमारी बीमारी बा, कोनो दिक्कत होई, वहीं लगाई लूहू। घरे रहित बानी ना, लड़िका कतौ बीमार हो जातन, कतौ ई घट जात बा, निकाल निकाल दे देइत है, जानू। हाँ बड़की भौजी, तू सही कहत हो। ए भौजी, बड़की भौजी सही कहत बा, बात मान ले, दुनो मिले के काहे करा देवा, हंसी हरासा का करा, ठीक बा, ठीक जे देखे ते कहे तोर भौजैया में लड़ाई करनी सो हंसा ही सो। चलो ठीक बा। हम जाते, ठीक है ना, काम करे। चलो ठीक लोग झगड़ा मत करा, ठीक है ना? अगर न करेंगे तो बता दा, हम ही कह ली, हमरे ससुरे को लदवा के भिजवा दी। अरे हाँ, तब का, जा छाटा, हाँ। कर ले हम। तो भिजवा दूँ, हटा, हटा, हम ही बटोर देती, हटा। नहीं, नहीं, तू जा, जा, नहीं, हटा, हम ही बटोर नहीं, तू जा। ले बहिनी, बटोर दे, तू सबसे बड़ी, तोहर लदाई हाँ, दे, लदाई दूँ हमें। हाँ। अरे हाँ, तब का, जा तो कि नहीं? ए बहिनी, हम जाते ही, हमार धनवा बटोर दे। जाते हैं। हाँ। नहीं, जा, जा। धनवा बटोर दे, धनवा लेवे आहन बड़ी मुँह बारे चोखा ऐसे तबड़ा। दे दे, कुल उठा के दे दे बिटिया। नहीं, रह दे, चला। हाँ। रह दे, तू रह दे, बस जाती हम बोरिया लेके आवत ही घर में से। अच्छा, लेके आवा बोरिया। हाँ। और पंखवा ले आवा।